आज कहाँ कहाँ का आवा यार, कहाँ कहाँ जाए के रहा आज? गोंडा, करनैलगंज, पहाड़ापुर, असरना। असरना चली यार, नियर पड़ते कुछ, असरना चली आज। थ्री। बंद कर दे। चल अब आज घूमे, देखिए असरना भैया गाँव में पढ़ाई होती है। रोक ले। लागत है कौनो स्कूल आई, बोर्ड तो बोर्ड पड़ा है यहाँ। देखिए कौन स्कूल आए। हाँ, अंदर लड़के हैं अंदर। ये बोर्डवा में कौन नाम लिखा है, कौन गाँव के स्कूल है? जूनियर प्राथमिक विद्यालय असरना, 6, 7th, 8th। अच्छा, 8 तक ही 6 से हैं। चलो देखिए, आज क्लास ली थी इनके सबके। कहो मास्टर, का बात है हो? ओए, अरे मास्टर, ओए। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे हम क्या जानते हो? डीएम हो, डीएम। बैठो यार। अरे डीएम हो, हम डीएम तो ना लौकत है, के होई? हमका का पता, कौनो प्रूफ व्रूफ हो तो बताओ यार, वहाँ स्कूल में यहाँ सोवत हो, दिखाई? हाँ, नींद से जगाई दियो। का भाई, देखो, पढ़ो पहले, तेरे बाजी पढ़ो, का लिखा है? डीएम मिस्टर, ई इंग्लिशिया में का लिखा है यार? अखिलेश लिखा है, अभी इंग्लिश तो नहीं जानते हो का? इंग्लिशिया, जिला गोंडा का डीएम है, डीएम। ये डीएम का हो? अच्छा, सर जी हुआँ पढ़ाई ना। अरे चल, चल। जयराम का तो भात लेंगे तो पढ़ाओ, लड़के ने कहा करते हैं हाँ, यार, पढ़त है, पढ़त है सब। जाओ बेटा, पन्ना लाल, याद है, पन्ना लाल, या सोवत है, या। जाओ पन्ना लाल, चाय वाय लेके आओ सर। या सोवत है, या। जाओ सर जी के कत्ती चाय वाय लाओ। या सोवत है। पनिया वनिया, चाय समोसा सब लाओ, बैठो, बैठो। ये पढ़ाई होती है स्कूल में, ये पढ़ाई होती है। ये पढ़ाई होती है। दियो, दियो सर जी, खाओ पियो। ये पढ़ाई होती, लाओ। थ्री। चाय डालो, चाय डालो, नमकीन, कौन नमकीन है यार? अरे खाओ, ये मटर वाली आए, 10 दिन का आए, बस ज्यादा दिन के ना आए, खाओ। 10 दिन का रख लो, अपने चाय डालो। चाय डालो, चाय भाई ताजिन बना लेके आए हैं। अच्छा, चलो ठीक। अरे, माँ तो माछी पड़ी हो, देखो। कहाँ से चाय मंगवा थे यार तू? अरे यार, इका निकाल दियो, उके कि ऐसे मिलती चाहिए। अच्छा, ऐसे मिलती। ये नमकीन लेके अपने दोस्तों ने कहीं नमकीन लगाया, मंगाया हो यार ये तू? अरे, अत्ते अत्ते रोड लड़कन का नमकीन मंगावा था तो यार, ये नमकीन है कौनो? अरे, ये स्पेशल है यार, खात नहीं है तू, डीएम आओ, बहुत नहीं। तो तुम खा लो, हम नहीं खाते मैं, ठीक है? थ्री। लो, चाय डालो, चाय तो पियो। अरे भाई, हम नहीं कुछ, तू रख ले अपन, ठीक है? और तू आए, खड़े हो, तू खड़े हो रे, खड़े हो रे, खड़े हो। चाहे वो ना पिए हैं। ले जाओ, सब वापिस कर आओ, वहाँ पैसा फाजूली में यहीं का खर्ची बर्बाद कर दिया। खड़े तू, A for. Apple. B for. बड़कवा एप्पल। ई पढ़ावा तो देखो, ई पढ़ावा तो तोड़ रे। काहे मैं जानता हूँ, कलिया पढ़ावा ना रहा, बैठ जाओ। ओके, C for cake बतावा थे, इके देखो। तू खड़ा रे। तब का होत है वो? B for. बड़का एप्पल। वाह, बड़का एप्पल होत है। तो B for और का होत है? तो कौन में पढ़ा था भैया स्कूल में? हम पागल की तरह स्कूल में आएगा ना यार, लागत है हमें। तू बताओ रे, B for का होत है? बॉल। B for ball, वो बतावत है। अब यहाँ B for. B for Apple. वाह, देखो, एप्पल बताओ तो, तू पगलान हो का यार? अरे, रुको, रुको। नाम ले दिखाओ तो, का नाम है, लाओ। ये हमार सर, जे देखत है, जे ऐसे हाँ, हाँ, जानी थे, जानी थे। हाँ, हेड टीचर असरना, मिस्टर एके टीचर। तो हेड पूरा क्लास के पूरा हेड हो। हाँ, हाँ, पूरा हेड हन हम। और महीना तो लिए तो कितना लिए तो महीना में? 60,000। वाह, ले, 60,000 रुपया महीना लेते हैं। अरे, कलिया आप किल्लक तनख्वाह ही ना आई ही, वहाँ दुई रोज होइगा। अब यहाँ तो पढ़ावत लड़कन का। 4 पढ़ावत दिन, यहाँ। 4 दिन होइगा ना तनख्वाह आई, वही ना तो स्कूल में चेयर है, ना तो स्कूल में ना कुर्सी, कुछ ना है यार, ना कुर्सी है, ना कुछ। अब किल्ला बेच दिया रहा, कोई देता ही नहीं है वहाँ। अच्छा। हाँ, चलो फिर बैठो, बैठो, का करे के तू? अच्छा, चलो ठीक।